बतावा, अपने मेहररुओ के संती हमका काम करे के पड़ता, ऊपर ही कंडा चमकिया के पड़ता। और आजकल के लौंडन के सारन के ना कुछ करे का और ना धरे का। 12 बजे रतिया तक पता नहीं का फोन में घुसुर फुसुर बतलात रहत सारेन। और 10 बजे दिन तक का सारे सूरज बाबा उग आए हैं, लेकिन ये नचनियन की तरह सोवत हैं ससुर। लोग जान का बहन हम लतियाई था, ठंडा जाएंगे। का यार बाबू, मारे नींद खराब कर दिया। जात रहे दुबई कमाए जहाज पे बैठ के, खुद तो कबो बैठे न बा, हमहू के ना बैठे दिया, उतार दे। चुप ससुरा बागड़ बिल्ला, ते चला जाबी दुबई कमाए, तो लुक्खन के सथवा के गौना छु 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 करे, हैं? बाबू, तू हमका पता है काहे जाए ना देता दुबई? हमरे माले से तू पीछे पीछे में बतलात है ना? नहीं। झूठ जिन बोल्या। हाँ। अब तू सोचता दुबई ना जा, तो जाके रहब दुबई, जौन उखाड़े के उखाड़ ल्या। उखाड़े और तोड़े फोड़े के बाद में बेटवा बात करा, पहले जाए गोबर फेंक के नहीं, ऊक बारी मारा बहन छुरिया ना, बैठ जाबू। चल। कौनो इनका लेग पीस बना चिकन बिरयानी खान पे ली गए रहन, तब ये जन्म मनई बन गए रहे। का रे पकपकात? जाए पहले गोबर फेंका, फिर चाहे दुबई जाए, चाहे बिलाई, नहीं मारा बहन, ऊक बारी बहन छुरिया तू। चिल्लाबा जैसे पपई। हट। बेटवा बराबर हो गया, तो दिन करा जात है। साला बापो यही में गोबर बहवा बहवाए गोबराहिन गोबराहिन शरीर बना दिया है। साला कहाँ ये हाथे में लकीर देखा जात रहन, पैसा के लकीर, प्यार के लकीर। अब ई सब लकीर कुछ समझ में ना आवता है। साला गोबर के गंध आवता और कुछ नहीं। साला आज ऐसा दिन आएगा, खुद आप दुख ना देखी जाता है। दुबई तो जाब तो जाब, चाहे जौन होइ जाए। बाप के डर से ना कबो डरा ही ना डरब। हेलो, अरे रघुवीर त्रिपाठी जी, प्रणाम। अरे घर आओगे? अरे चले आओ, हमारा वीजा वाली बतिया करो, दुबई जाना है हमको। आओ आओ, घर पे इंतजार कर रहे हैं, फिर आओ जल्दी। राम राम। अरे प्रणाम त्रिपाठी जी, प्रणाम। कहत ही त्रिपाठी जी, दुबई क हमार वीजो कैसे बने, जल्दी प्रयास करते। जान लो, जान लो, हमार दिमाग पागल हो चुका है घरे से। काहे दिक्कत लेता हा? एक चुटकी में तोहार काम होइ जाए। चुटकिया बजावे, अब लावा दा वीजो हमार। अरे हमार कहे मतलब ये अटे, हमरे साथ चलत है, एक चुटकी में काम होइ जाए। केकरे पास चले के पड़े? चाचा के पास। अच्छा, वही सिराजुद्दौला के पास? हाँ, हाँ, उन्हीं के पास। हो जाए? तुरंत चलबा तो। चला। यार, हमरे कमीशन के ध्यान देहे रहा थोड़ के। देहे रहा, ध्यान देहे रहा, चला। ज्यादा थोड़ के, ठीक है, ध्यान देहे रहा। अरे, लाई ले यार, कमीशन तो मारे हैं। No, no, no. नहीं, सिराजुद्दौला। प्रणाम सर, प्रणाम। कम बोला, कम बोला। चाचा, इन्हें दुबई भेजावे के रहा। अरे, सऊदिया दुबई भेजवाना काम है हमारा, इसीलिए सिराजुद्दौला नाम है हमारा। 50-60 हजार रुपए लगेगा, चुटकियों में तुमको भिजवा देंगे हम दुबई। बताओ, क्या कहते हो? चाचा, थोड़ा 19-20 लगा लो, 50-60 हजार ज्यादा हो जाए। कोनो बाजार का सब्जी ना अटे, 10 रुपया कम कइ द्या, 20 रुपया कम कइ द्या, दुबई जाता, 50-60 हजार रुपया तो खर्चा लगबे करे, और 70-80 हजार जौन वेतन उठोबा, तब तो ना कहबा कि सिराजुद्दौला चच्चा के दे दी 10-20 हजार रुपया। बोला, जाके बताओ, बनवाई नहीं तो रहे दे। कहाँ जुगाड़ करब? बताओ फिर, पैसों जुगाड़ हो जाए, बताएंगे चाचा। अरे कहाँ जाता भैया, सुनबे तो बहुत से सस्ता में तहा काम करवा देबे हम, बस तोका थोड़ा कागज बनवावे पड़े बस। अरे हाँ, सस्ता हो जाए तो बताओ, बहुत मेहरबानी रहे आपके चाचा। अरे अपने बुआ का आधार कार्ड बनवाए लावा। बुआ का आधार कार्ड? जितना कहा थी उतने सुना। अपने बुआ का आधार कार्ड और मौसी के और अपने माल के इंस्टा आईडी, अपने मेहरारू के नंबर, बस ओटीपी दे, वेरीफाई हुए पासपोर्ट, ठीक है? ठीक है, ठीक है चाचा, ठीक है, ठीक। ओके बाद आराम से जहाज पे बैठ के यो दुबई पहुंच जा। दुबई। केकरा खातिर करब भौजी अबकी के परब, सैया अरब गइले ना, तो सैया। हट, हट, हट। हट, हट, हट। हाँ, जा, जा। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। पूरी है। हेराए जिन एक्को, यहीं सब चरे। नहीं, तेरी जगह हमार मटन बना के धइ देंगे भाई खलील जी। बहुत दुबई दुबई करे रहे। हियाँ साला एक ठी टाफी खा, एक ठी चिरई ना दिखात गया बकरी का हमरे अलावा। अरे भैया, ई कहाँ से आज मनई प्रगट होइ गया? ओ भैया, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। अरे भैया, आप कहाँ से हैं? अरे, हम तो नेपाल से हैं भैया। का करत हैं हियाँ आप? हम तो तेल के कुआं पे काम करते हैं। भैया, हमरो कहूँ जुगाड़ करो, हमरो इम कमवा लगवा दो। ठीक है भैया, हम देखेंगे, हमारा तो यहीं से आना जाना लगा रहता है, जब जुगाड़ लगेगा तुमको बताते हैं। ठीक है भैया, ठीक है। हट। अबे ओ नंगा। हियाँ आओ। पता ना कहाँ के भिखारी है, हियाँ आओ, हियाँ आओ। कहाँ से हो? पाकिस्तान से। यहाँ क्या करने आए हो? हम यहाँ ड्यूटी करते हैं दुबई में। क्या करते हो? हैं? मछली मारते हैं, मछली, मछुआरा है। अबे चूतिए, यहाँ कहाँ मछली रहती है जो मछली पकड़ोगे? अरे यहाँ जो आती नहीं है बाहर से, वही चुप्पे से मार लेते हैं। अबे चूतिए, यहाँ कौन सी मछली रहती है जो मछली पकड़ोगे? अरे हम तो झूठ बोल रहे थे, यहाँ भीख मांगती है, देखो। तो का बड़ा इज्जत का फालूदा बना रहे थे? अरे हम तो ऐसे ही इज्जत बना रहे थे तुम्हारे सामने। वैसे तुम कहाँ से हो? हम तो हिंदुस्तान से हैं। हैं? हिंदुस्तान से? साले, बिना भीख मांगे पेट नहीं भरता क्या? अरे, बोलना मत, मार देंगे भी। साले, हमसे तोवाओगे? मार देंगे। तोवाओगे हमसे? मार देंगे भी। मार देंगे। मार देंगे। तो हेलो दोस्तों, आज की वीडियो आपको कैसी लगी? दुबई कौन सा पार्ट आपको सबसे अच्छा लगा, कमेंट करके ज़रूर बताना। और अगला नेक्स्ट पार्ट यानी नेक्स्ट वीडियो कौन सी बनाए, अगर आप लोगों को कुछ टॉपिक पता हो तो बताना ज़रूर, हम बनाएंगे उस पर ज़रूर। ठीक, तब तक के लिए बाय बाय, जय श्री राम।